एक गैस फैस नाहीं भरवाए पावत हन, हमें कहतन जा इन्हन लकड़ी लइके आवे, जो ना है इन्हन लकड़ी पे इतने गर्मी में हम बनाई। हालत खराब होई गई बा गर्मी में खाना बनत बनत। इतनी मोट के लकड़ी कैसे आई? यहीं आपन निकाल के लेके जाई, हम सरसौटा ही लेके चलते ही। ए भाई, नहीं कीड़ा फीरा ना निकले, डस डुस ले, तो ये हमारो अंतिम संस्कार हो जाए। मोटवारी लकड़ी बोल दे भाई, ये लेके जाई। बस इतने करो ए राम जी, दिल लागे ना अब केहू और से। बस इतने करो ए राम जी, दिल लागे ना। कहाँ? हमरे रहत में बड़ा तू दिल लगावत है। हाँ, इही के नाते तू अलगंटे खटिया बिछाई के सोवत है का? अरे नाही, ऐसन बात काहे कहत हो? गर्मी में हमार खाना बनत बनत हालत खराब हो जात, पसीना कहाँ कहाँ जात बा। पसीना? तब का तोहरे बदे एसी लगवा दी? एसी लगवाओ बिना तन तो वही बोले हैं, उहे बोले आए हैं कि एसी घर में लगवाए दे। इतनी गर्मी बा, इतनी गर्मी बा, खाना बनवे जात है, चक्कर आके ऐसे ऐसे कह के हमसे गिर जाता ही हम। हाँ, मुँह देखे हो अपन एसी बदे, हैं? काहे हमार मुँह के उस खराब बा का? तब का ए सोरिनी मुँह लेके आवत है एसी लगवावे, एसी लगवाई है। हमनी के आदमी ना है जा, हमनी के देखत हो कितना पेड़ के नीचे बैठ के एसी क हवा खाती, तू एसी क हवा खाए जाके एसी लगवाई है। खाना बनावे के पड़त है किचन में, पता है कितना पसीना होत है, एकदम हम परेशान हो जाए तो घुमरी आवे लागत हमरे। ए तो हाथ बेना ले लो, जे डोलावल करे, खाना बनावल करे। हाथ बेना हम कितना डोलाउब, हम खाना बनाउब, हाथ बेना करब। तो एसिया का वहीं लगवा दी। किचन में हम लगवाए दे। किचन में एसी लगत है, जल के राख तो हो जाई। हाँ? हाँ। राख हो जाए? तब का? अभी तू जानत ना हऊ ना, गाँव के हऊ, शहर के रहतू तब न तोहे पता चलत कि किचन में एसी ना लगत है। अच्छा, ऐसन होत का? हाँ, ऐसने होत है। हमके का पता, अब बतउबा तब त। तू का जनबू? अच्छा, ठीक बा, एसी नाहीं लगावत है कि पंखा ही लगवाए दे। घरे में हमरे एक पंखा बा, हमें लागत हमसे ज्यादा पंखवा के चक्कर आवत है। ऐसे ऐसे कह के डुम, ऐसे ऐसे कह के डुम हो जात है। ये बतिया हम तोरे बाप से कहे वाला रही कि ऐसन कौन चीज हमें नाहीं देहन जेके चक्कर नाहीं आवत बा। पंखा देहन, उहो चक्कर आवत बा। बिटिया देहन, उन्हों के चक्कर आवत बा। तोहरे बाप और तोहरे चक्कर में तो हमर जिंदगी घन चक्कर हो गई बा। तब एमे हमरे बाप का का गलती है? वो तो देहरन नया चलत रहा एकदम 200 के स्पीड में। हाँ, तोहर बाप देने 400 की स्पीड में चलत रहा, 400 की स्पीड में, 200 की स्पीड में बतावत ही। वो घन चक्कर एकदम घन रुन, रुन, रुन चलत बा, कहते हैं 200 की स्पीड में चलत है। तोहरी यहाँ ना वो नाहीं लगा बा, का बोले, स्टेबलाइजर नाहीं लगा बा, लाइट तेज फास्ट आवत है तो उड़ाए ना। हमरे बाप के बारे में अगर कुछ बोले तो मार वैसे मुँह टूट जाए। कैसे मारे के सीखे हो वो? हैं? कैसे? आके हमसे यहाँ लड़ाई करे हऊ, तांडव मचौले हऊ, या खाना नाहीं बनावे के लगत है, भौजिया के लिए खाना बनावत हूँ, हैं? चलो यहाँ से फुर्सत में निकलो, पहली फुर्सत में। एसी नहीं, कूलर लगवा देते हैं तोरे बदे। हाँ, हाँ, कूलर में लगवा चल, दे। हट, दफा हो यहाँ से, हट। एसी लगवाई है, कूलर। पता न कौने घरे में माँ बाप लिया के यहाँ फेंक दे हैं। दफा हो। चिलगोजा रेस। चिलगोजा रेस। मारा बे के तबड़ा मुँहे घूम जाई तोहर। जाई, आए हैं कूलर एसी में रहे खातिर। हैं, काम धंधा करे के ना लगत है, सर पे आके टाँव, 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 टाँव कह रहे हैं। ए भैया, थोड़ा सूत ले ही हो। देखा है जब से तुमको है मैं तो हिल गया, लगता है मेरे सीने से दिल निकल गया। खाली अपनो ओलरा रही हैं। गर्मी में तो हमेशा के मरे के बा, भुजाए के हमें बा। दीदी, जब हम चूल्हा के लगे चली जावे, तब दीदी कही, "छोटका हो, तो ऐसन करा, तू चूल्हा के लगे हे दलिया रोटिया बनवत रहा, चावलवा डालत रहा, भुजिया रहा दे, हम आग भूज देब।" जब कुल बना उना ले, तो कही, "भुजिया तो रह गया बा, तड़कवा मार के डाल दे, आवत है, हम चलाए उलाए के हम उतार लेबे।" अरे बताओ, जब हम कुल कहीं देबे, तो उनके का तेल मसाला डाल के उतारे में का भवा बा? हमारी घरे में आके ना हमार जिंदगी नरक होई गवा बा। एक तो गर्मी। एक जनी सुबेरे से पता न कहाँ चली जात ही, इनके तो और ना समझ में आवत। कम से कम घरे में काम करत ही, बर्तन तो धो ले के चाहत रहा, चट्टा चुट्टा। न घरे में जांगर लागे, न बाहरे जांगर लागे। वही भतारे के कपारे जाके चढ़ी रही, पता न का। वही कनिका मिलत है, अब जवन हो गई। सब काम हमहीं करी अकेले, अंदरौ करी भीतरौ करी। छोटवार हइन, पता न कहिया करे सीखिहैं, इनके त और ना सहूर होत बाटे जवन हौ। न बाहरे जांगर लागे, न घरे में लागे। ए दीदी। का? दीदी, हमार तबीयत कुछ ठीक ना, खनवा बनी का? हाँ, खनवा बनी गया। अरे यार, मजा आ गया, वही बोले तो सुन ले रही। अब कैसन तोहार तबीयत ना ठीक बा हो? अरे दीदी, चक्कर आवत है। अरे साले भरा जी नलकवा में, बैठा पहले, चक्कर आवा। बैठ पहले यहीं। अरे दीदी, कुछ दिखाता ही नहीं आई। हाँ, बैठ पहले, बतावत है, बैठ, सही से बैठ। का होई गवा तोहरे? दीदी हो, हमार ना तबीयत कुछ ठीक ठाक ना लागत है, गर्मी बहुत ज्यादा बा और पंखा घरे में के नाई ठीक बा, जानत हो। हम सोचत रहे ना कि अपने देवर से बतिया के हमें हमरे नैहरे भेज देतू, वहाँ कम से कम पंखा बा, कूलर बा, वहाँ रहब आराम से। यहाँ हमार तबीयत खराब हो जाता। और तू कहाँ रहू कब से? कहाँ गई रहे? हाँ। अब कैसे बताई इनके, देवरे के लगे गई कैसे रहे। बतउबो तू? लाज आवता वही भतारे के कपारे पे जाके चुरत आऊ, तू अपने भतारे से ना कह पाऊ, एसी लगवा, कूलर लगवा, नैहरे पहुँचाई जा। दीदी का हुआइन? दीदी के तो ना सुन तू एक कहू। नाही, वो तोहार बात ज्यादा सुनत है ना, यही का हमार सुनत है अरे हो? दीदी, फिर हमरे चक्कर हाँ, आवत है। चक्कर ना ये खुली आवत तोहरे, समझो, ई तोहार नकल ना हमरे आगे ना चले। जब काम धंधा करे कोई संझा सुबेरे थोड़ा सा काम रख के कहे हाथ बटावे के, इनका बस चक्कर आइ गया, हमार मूड घूमता। और नैहरे जाए बिना बड़ा तोहार मन लगत है। हमार न, सही बताई, हम गर्मी 1% बर्दाश्त नहीं कर पाए दीदी, सही बताई हम। ऐसे दिमागों में तो हमेशा घूमत रहा, देखत हो हमें का बोले के चाहे और हमारे मुँह से का लपर फसर निकले। आए तो दीदी यो मनई है, दीदी गदहा दिखात है का तो है, हमहू मनई है। तोहार तो गर्मी में रहे के आदत है। आदत ही है। हाँ, तब और तोहार? हमार नाई आदत है, हम का अरे राम रे, इनकर गर्मी में रहे के आदत नाई ना। और वही के एक जनी आहिन बतावे, पहले छोट के रहीन, पलरी ले ले गोबर बीनत रहीन, तब नाई गर्मी लागत रहा। आज एसी हेरे आई हो ससुरे में। के पलरी ले गोबर बीनत रहा? तू बीनत रहू। ए भैया, ये नहीं कैसे पता कि हम जब गाय गोरू खूब भैंस वैंस चराए है और जो कुल दूसरे दूसरे गाय गोबर हगे रहे, तो हम गोबर झउआ लग गए। ओहरिया का बड़बड़ाती हऊ? जब गरीबी में पली हऊ, इतनी से इतनी भई हऊ, तो ससुरवा में आए हऊ, तो वही तनी समझा करा रच के। अब काऊ कही हम, हमरा ना फिर से चक्कर आवत। चक्कर ना तोहरा कुल आवत है। अबे बोलाई तोहरा भतारे के ले जाई हॉस्पिटल, का कहेन? मन भर कर कर चली आई होबू। नाही, उन्हें कुछ नाही बोले, हेवा आवत है। हे, यहाँ आवा। ए बच्ची, सुना हो, यहाँ आवा था। अब हमें चार बात सुन। यहाँ आवा, दीदी बोलावत है तुम्हारे। आवा, फिर जाए चपकाए कपारे पे चुराई उनके। हम थोड़ी चिपकी थे। अब का बोलावत हो? सबेरे से घरू ना अघान हुआ, कपारे पे चढ़ी रहू। अच्छा, तोहे के बताए दे साई की? जाई कहाँ सकत हाँ, वो जात हन बुलावा। ए बच्ची, ए सुन रची हो, अबे हम तोहे बतावत ही है ना। कहो इनका कुछ काम धंधा सिखाउबा कि ना सिखाउबा? काम धंधा? हाँ। सब आवत है इन्हें। कुछ नहीं आवत। अरे मम्मी रे। भाभी, इन्हें का हो गइल हो? कुछ नहीं भवा बा। ई जानत है ना भैया, ये जौन कमवा धंधवा फैलब ना, उहे कुल नौटंकी करत आइन। इनका चक्कर आवत या। इनका चक्करो ठीक कई देई। भाई, पानी उनी ले आवा। पानी ना, आग छिड़क देई। पानी छिड़कवावत या। आग छिड़कबू तो जल ना जी, हैं? अरे जल जाए, सुलुग जाए। रुका रहा, रुका रहा। ए, कुछ करे के नाई ना। इनका बीमारी हम लाते देरी में ठीक कर देते हैं। बतावत यही। हे, हाथ धोवा, चला सब खाना खाई बा। खाना तैयार बा। अरे, तो सही में दवाई के काम कर गई लो भाभी। दवाई काम कई गई ना भाई, दूसर मनसेधू होता ना, मारते लपड़ा खींच के इनकर गाल लाल हो जाते। अब यहाँ ठीक हो गई भाभी, खुश हो गई, गदगद हो गई, मेहर ठीक हो गई। का हो? ये सब नौटंकी चलता ही है। हाँ। काम चोरी। चल, भाग यहाँ से, भाग। भाग यहाँ से। यही बिना तो बोले, कम से कम अपने मेहरारू करतूत तो देखा, तोहार मेहर कैसन ही आई। ये एकदम आग लगावन में आ रही हमार। कुकुर ये जब काम करे के समय होत या, चाहे संझा हो, चाहे सुबह होए, खाई ले, खाए के बाद जब जाने बर्तन धोवे के समय आई क्या, कतौ यही मसलात रहे, कतौ वही, कतौ जाए वही बेडे, कतौ वही तक था, उनका खटिए तोड़े के चाहत था। जा दे भाभी, ऐसे ना कहे, हमर मेहर है ना। हाँ, मेहर है, इनका कपारे चढ़ाए रहा, नाचे तोरे कपारे चढ़ के। जाए दे, छोड़। जाए दा। चला तू अपन कब तक भौजी खटिए? भौजी ठीक है ले तोरो परिवार के। घबरा जिन, ये चाल चलन रहे, हमहू अलग हो जाबे। पता चल जाए तोहार दुनो जने के। ये सबे हमें सब जने सोवे नाहीं देते न। जब देखा काम धंधा, काम धंधा। एक तो ससुरी हो बजा। ए, कहाँ जात हऊ? हई ला झाड़ू पकड़ा, बताई। हई जितना दुआर लौकत बा ना, सब झाड़ दा। रोवा जिन, दुआर झारा, जा। हम जात ही अपने कामे। कुछ न करब हम, सब जने हमें काम, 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 काम देतन। एक तो हमरे नींद लागत इतनी जोरे। एक तो यहाँ निबौरी, एक कुल के कुल पूरा परिवार हमरे पीछे पड़ गयन। आप सब जने काम करवाए, हमरे नींद लागत बा। यह देखा, इनके लाज शरम बा, दुआरे गोड़ फैलाइ फैला मारे हईन। का हे? बूढ़ा बुढ़ऊ नकिया तू कटवइया हऊ का? ये भगवान, तोरे रच के शरम आवत है कि नाहीं आवत है? हाँ? दीदी। इतना तोहार भतार तो छिनछिनाइस उहीं धई के, झटक देस उठाई के, और तब तोहरे शरम ना जाता है, बाहरे फैला मारे हो। करे तोहरे पेटवा में बावा का? अरे मोरी, अब्बे इहे इटवल लइके ना मोहना तहार कूच देबे, समझू? हाँ, एके बिना जरूर तोहरे याद रहे, एका फूक के साफ करइबा। अरे दीदी, यार नींद लागत बा। अरे दीदी, नींद लागत, चक्करवा कहाँ के तोहार? चक्करवा आवत तबे ते, तोहें पता बा, गर्मी हमसे बर्दाश्त नाहीं होत, पनिया छिड़कू, बड़ा मजा पिए वाला है। हाँ। पिए वाला है। हाँ। पी ले, पी ले। पी ले, पी ले, पानी पियत ही। काउ बताई, हम तो तोसे एकदम उबियाई गई है। भगवान, तू कनी कहाँ बैठाई रहू हमरे संगे आवे बिना। हाँ, मनसेधू बहिन पिच्चे मारत हैं। भाई, रच के जीव में जीव आए। खानवा बन गई दीदी, चल तू खानवा दे दे तो हम खाई चला ले। खाई ल्या, तू तो एकदम मारत ही हऊ ना, सबके घरे में बर्बाद कई देबू। आजकल दे, केहू के जेठान ना, केहू के मनतिन ना, लेकिन तोहार जितना ही हम सोचित जाई दे, बड़वा रही, कई लई, कई लई, उतना ही तू कपारे चढ़ी चली जाती देखा, हऊ। बड़ी बहिन के था बिना कही गई हैं, हाँ? नहीं, तोहार चलन साड़ी कपड़ा कचारई ना, ये कभी कहीं। आहा, देख, अब हाथ लड़ाए जब हम झोंक देबै। चल, खटिया सो। खाना दे दे, खाना। हाँ, चल। चला, आओ। चला।